बहुत तगड़ गर्मी बाटे, अगर थोड़ी की गर्मी कम होइ जात है तो जिंदगी का आनंद आ जात है। ई मारा यार। बेगी। क्यों मारा यार? मारा। हाँ, बादशाह। हम खेलबा ही ना करब। जब तोहका यहरा ही बाहर करे के बा, अब तू ही खेला, हम जात ही घरे। बात करते हा, ताका झांकी लगाए हा, बात करते हा। हमका टाइम पास करे वाला खेल पसंद ही नहीं है। तो का करी, हम का करी? ताका झांकी के है? तो बैठा यार। ठीक है, बैठा। लेकिन एकर जान ले, हाँ, खेले क होय खेला ठीक से। आई ताका झांकी जौन है, हाँ, झांका बंद कर दे, बताए थे। ठीक है, खेला। खेला। आनंद आई के। जाई कहाँ बा, कुछ याद ही ना आई बे। का गंधात बा यार? अरे का गंधात, जब से बैठा है तब से गंधात बा। ये पादे सा। कौन पादे है? अरे राजू, हम पादे हैं? तू पादे ने? ये पादे। तू पादे है। बहुत गंदा। यार, तू पादे हा। ई पादे सा। अरे हटा यार, ये तो इतना बदबू आवत बा, का हम बताई तोका सबका? जहाँ तोका चले के वहाँ चलबू न, चले के यहर बा, तू घूम जाबू यहर, मगर तोहार यह आदत हमका बहुत खराब लागत है। एहमुर चले के बा, फिर एहमुरी घूम जात गया। हे एस करा, एमुर चला, एमुर चले के बा। 1 मिनट रुकी रहा, बस आवत ही। हे महाराज, हियाँ आवा, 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 आवा। अरे आवा हियाँ महाराज, हमका आवा। बोलावत है? अरे हाँ, हाँ, तुम्हें बुलावत है। रह गया, 1 मिनट खड़ी रहा, हम आवत ही। आवा हियाँ आवा महाराज, एक बात बतावा। अच्छा ये बतावा महाराज, हमसे सबसे कौनो काम है का? इधर से आवत है गैस छोड़त है, उधर से आवत है गैस छोड़त है, आदमी यहाँ पूरा गैस के गोदाम है। बात करते हैं। आवा। हाँ महाराज, आदमी तो गैसे से परेशान है, हम तो टंकी से परेशान है। जाए को जाए का, हियाँ जादू प्रदर्शन करते हैं तुम। हम थोड़ा रास्ता भटभटा गए हैं। ऐसे रास्ता में भटर भटर मार के रास्ता भटक गया है। अरे बाबू, इस पे किसी का काबू है? जाता यार, तू कहाँ हियाँ टाइम पास करते हैं? अरे राम राम, आनंद आ गया, आनंद आ गया, आनंद आ गया। महाराज, बहुत गंद बात है। अरे जा यार महाराज, जब से हियाँ खड़ा है तब से हमका सबके परेशान करके बहाए दे आप। अरे जल्दी भागा हियाँ से। लागत है महाराज बहुत जल्दी में हैं, इनका डब्बा उब्बा दा चाहिए से। वहाँ डब्बा के चक्कर में बहुत देर हो जाए। अच्छा ये बतावा, उतर आवा, यहाँ से कितनी दूर बा? अरे यार जल्दी हटावा इनका, और नहीं गोला मार मार के पूरा गाँव उड़ाई देही। अरे इनकर बम कौनो हवाईदार से बम से कम ना है ना। हटावा जल्दी से इनका यार। रास्ता बतावा इनका। बतावा तही। कैसे बताई, अब लगे खड़ा ना होत बंद बा। दूर से, दूर से बाबा, दूर से। ऐस करा। अरे दूरे रहा। ऐसे जाया, पतली गली जौन देखात सामने की, हाँ। ऐसे चला जाया। हाँ। आगे एक ठे घूर गाजा होए। हाँ। घूर। हाँ। वहीं घूरे के 5 मिनट खड़ा हो जाया। हाँ। पेशाब कर लिया। हाँ। कुछ देर पेशाब करबा तो फिर आगे एक रास्ता दिखाए। हाँ। अरे राम राम, आनंद आ गया। अरे बाबा जी रच के आपन गोलवा बंद कहे रहा, बस हमका रस्तवा बतावइ दे। अरे बाबा, रज के हमका रस्तवा बतावइ दे, तब तक आपन पछवड़वा का गोलवा बंद किहे रहा। हाँ तो सुना, तो जब आगे से तोका गली दिखाए, हाँ। चला जाया। धीरे धीरे जाबा तो आगे एक कल्लू नगर चौराहा परे। हाँ। वहाँ एक चाय के दुकान बा। हाँ। वहाँ एक कप चाय पी लेहा। हाँ। एक कप चाय पीबा तभी आगे रास्ता बताए वो। हाँ। नहीं तो रास्ता ना बताए। हाँ। जब ओकर चाय के बोहनी कराए देबे तब वो रास्ता बताए, आ आगे एक तब सड़क मिले। हाँ। और वही ठीक सड़क के पतली गली, एक कच्ची रोड मिले। हाँ। और वही धर के जाबा तो एक ठे मेहरारू घास काटत रहे। हाँ। ओसे पूछबा तो ऊ बताए। हाँ। तब जब और आगे जाबा तो आशीष का घर मिले। हाँ। आशीष यूट्यूबर। हाँ। बस उनके ठीक घरे के सामने की, हाँ। और जब गुजरबा तो परली साइड में, हाँ। वही बगले बा। अच्छा। हाँ, चला जाया। ठीक है। और सुना, हाँ। और जब सड़क पे पहुँच जाया, हाँ। तो टेम्पू आवत रहे, रोकाए लेहा, और बैठ जाया। और जब बैठ जाया, हाँ। लखा नहीं, लखा टेम्पू में बम जिन छोड़ देहा। और नहीं अगर बीचों रास्ता में अगर छोड़ देही ने, तो वहीं जौन है एक जंगल बहुत बड़ा बाटे। हाँ। और वहीं जंगले में भालू रहत है। हाँ। सुने भलुइया सुंघबो करत है। हाँ। वो चढ़ के सूंघत भाई। हाँ, नहीं, उलर के सूंघत है। बात करते हैं। ये सुना, काहे ना हो भलुइया मार दे, ये तो आपन परमाणु बम छोड़ देंगे, खुदे भाग जाए। रोज रोज के बात थोड़ा हुआ है, आज थोड़ा मटर भेवाई दीन रहे, थोड़ा बिर्रा खाई लीन रहे, यही के वजह से होत है और ई सब नाय होत है। ठीक है, ठीक है, जा, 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 जा। लेकिन आपन ई मोटर बचा के रखा करा, लेकिन थोड़ा हल्का। राम राम, आनंद आइ गया। मगर एक बात पूछे के हम भुलाइ गए, जाई पूछी। अरे भैया, उ टेम्पुइया के नाव ना भुलाइ गए हम। अरे महाराज, वही टेम्पुइया वाले से पूछबा उतरियावा गाँव, तो उ तोका उतार दे। अरे बाबूजी, इहीं बरे पूछत रहे। अरे राम, राम, नो, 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 नो। महाराज, जाबा इहाँ से, हमसे मिल के तोका आतंकवादी घोषित कई जाई। ए भाई, देखा तो है, पूरा देश प्रदूषण में जौन है, ऐसे फैला बा। अरे, हम ऐसे आए रहे, हम खाली नाम पूछे आए रहे। अच्छा, हम जात ही। चला बैठे जा, पत्ती बाटा, ठीक से खेला अबकी। हाँ। आ सुन ला हमार बात, अगर खेले क होए ठीक से खेला, आ ताका झाँकी बंद कर द्या। खेले क होए खेला, नहीं चला जा घरे। राम, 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 आनंद आ गया। दवाई देता है महाराज। अब कवन सेवा करी मालिक? अरे, रख के सुरती मिल जात, आनंद आई जात है। का महाराज, सुरती बरे गोला छोड़े चलाया फिर से? कितने उत्तम विचार हैं आप लोगों का। ठीक है महाराज, जा, जा। जा महाराज। जाते हैं। अरे जा महाराज। जा महाराज, प्रणाम करते हैं। जा। जा। गोला जाए को है रास्ता में छोड़ा है। चला ठीक है, इतना देरी बहुत होई ताश खेला। हाँ। अब चला, आओ, चले, हवा हुई, नाश्ता मिला, चला नाश्ता करिए। चल। चला। का बताई, आज के दिन तो बड़ा खराब रहा, न जनी केकर मुँह देख उठा रहे। अरे, ये बुढ़वा न जनी कहाँ भेटाए गे राजू, गंधवाए मारे से गंधवाए के बहाए देहेस, निर्गत कइ देहेस कुल। का बताए? तसो नाई खेले के मिले। अरे, सोचे रहे बढ़िया से ताश खेला जाए, 10 दाएं रास्ता बताए। अरे राजू, पूरा गौना में हमहीं तुहीं मिले परेशान करे खातिर। और ऊपर से बम छोड़त रहा बड़ा बड़ा। अरे, ओकर तो नाम जिन ल बम का। अरे, जवन जवन बम छोड़त रहा, अगर थोड़ी बेर और रुका होइत ना, हम तो बेहोश हो जाइत। हाँ। आ तोहार सब पता नाहीं का होत। अरे राम, जना कैसे छुटकारा मिला बहुआ से। ए भाई, चलो। अरे, रास्ता बताए देते।